कम नशा भई बाटे। ए, कहाँ ले चल रहा बे? ए, छोड़ दे हमका, छोड़ दे। ए, हम तो अभी कह दिन हम यहाँ चढ़ी नहीं। देख ले बूढ़ा, देख ले बूढ़ा। साथ एक मिनट वक्त पियत रहे, अरे, नहीं, नहीं। छोड़ दे, छोड़ दे। ए, माई, ए, नहीं, नहीं, यार, गए रे। रुक जा बूढ़ा, बूढ़ा रुक जा। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? ये जान लिया, बतावा, 12 बज गए, लेकिन एक लिहारी पतोह बा, ई ना सोचत कि हाँ, बाबू भुखान होई, लावा दे दी का, खाइ ले। लेकिन का करे दीजिए, का करे दीजिए, भला बतावल, बुढ़िया रात रही, बताओ, 14-14 लड़कियां रात रही, लेकिन बुढ़िया हमार 7 बजे खाना दई के, 8 बजे हमरे गोड़े में तेल लगाई देत रहे। लेकिन नई नई आजकल की नई नवेली दुल्हन आई के बाद तब से इनका सूदे खाना ना मिले। का बा बाबू, काहे बड़बड़ात एका ह? जान लो दुल्हन, सब कोई जाए, एका बता देत ही। बताओ, 12 बजे इतना भूख तड़फड़ात, खाना ना मिल पावत है, का करी तो हम? चला खा ना, का बनाए तो है खनवा। ई जान लो, हम सब कहीं ना खाब। सब कहीं ना खाबा, का तोको बनाए के दे, बताओ तो। हम सब कहीं ना खाब, हम कहे मटर चावल ले आवत दुकानी से, अब निमोना खाबे, सब कहीं ना खाबे, का जान लो दुल्हन। चला तोको चारा सान दे, हरदम खाई ले, बहुत निमोना खाता है। एका जान लो दुल्हन, अब का गोरू भैंस समझ ले, गोरू भैंस है, बताओ, गोरू भैंस है तो हरदम खाबे। तू कौनो गोरू से कम हइयो ना, या बड़बड़ात हियां बैठा एका बाटे जान लो दुल्हन, मैं नजर सामने से हट जाऊँ, एका जाला ताम मुंह देखे ना चाहिए तुम दुल्हन, एका जान लो अब। देखा चाहे ना देखा, खाए को खा, नहीं जिन खा, तू अपन मुंह शकल ना दिखाओ हमका आज बाद से, दुल्हन नहीं कोई जाए सब एका जान लो। का हो? काहे ना जात बा तोसे? एका जान लियो। तोका बेच देब कि बकरीद आई है ना, तोका रकम ना का जान लियो, लियारी पैदा होई के बाटू तू मेरे घरे में। एका जान लियो तू। तोसे खाई ना जात बा। एका हटाई ले हम ना, हमारी कान तू ना दुराऊ ना बताऊ। हटाई ले हम ना, एका जान लियो। हाँ, मूत मारा तू। जब टाइम, टाइम, जब बिगड़ी, तब मूत मारा तू। एका जान लियो तो हम मार देब हम, कि तो खाई लियो, हमें लौटत ले का खत्म कर दे रहो। लल्लुआ, ए लल्लुआ, अए बेटवा, कहाँ चला गया? माई के रच के ख्याल रख लेवा करा। अए कहूँ देखात नाई ब्या, बतावा घरे में आलू नाई ब्या। कई दिन से कहत हई, "बेटवा हो, आलू ले आवा, आलू खोज लावा, खेते में होई गे बा।" लेकिन कहब आजकल के बेटवन के रच्चो सुध बुद्धि रहत, रच्चो सुध बुद्धि नाई रहत। वही कहा बा, माई मरई बेटवा के, त बेटवा मरई मेहरी के। न जानी का फोन में बतलात रहत है दिना भे। कवन लौंडिया या समझे रच्चो आवत नाई न। और जौने दिन आइ गया बेटवा निगाहे पड़ गया, तहाय बत्तीसौ ना खींच लेना, उ दिन तहार महतारी ना बेटवा हो, जात ही आज तोहका देब खाए भात, सोखई देब बेटवा भात। हाँ, ध्यान में रखे रहे। अरे, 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 चल शंकर भाई, कहाँ इधर? अबे यार, तो साइकिलिया गिरौ के का हमार? अरे, दिखाते नहीं यार, तो हियाँ कहाँ दिखाई अरे यार, खर्चा पानी हबे नहीं है, का देखे? ई अच्छा गेहूं ले हा का यार, चला एक बेच देवा जाए। अबे, त जब मिला था तब हमरे चूना लगावत है। जानता हमरे बाबू गेहूं आटे, हमरे बाबू आजकल खातो पियत नहीं है, देखा था मुंह गाड़ फुलाए वैसे टहरत बाटे, एका बेच दऊ ना, तो हमार नशा उतार लेही। अरे यार, एका बेच दऊ ता, दुनो जने पैक मारा जाए बढ़िया। तो का अपने बाबू से बताऊ बे? अरे अपने बाबू से बताई दिया यार, का बोला थी कि कौनो चोराई लेहन, खड़ा हो गए एक जगह। वाह, क्या मुस्कुराहट है। बात तो सही कहा था यार, हमरा यार 15-20 दिन के साथी दारू पिए, आज पी ली ना बाबू, हमरा जानी न पाई, धीरे धीरे आज घर सा कई दिन जाए, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, हाँ, चल, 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 मजा आ जाए, चल। खेल पिछुआ से। हाँ, हाँ, चला, चला। खेल। जान ला लल्लू भाई। हाँ भाई, बोला। तोहरे ताई जान ला, हम अपने बाबू के इतना गोहूँ, 20 किलो गोहूँ हम बेच जाए, जान ला, लेकिन हमार तोहार मित्रता इतना बनी रहे चाहिए कि जे दिन हम तुम मरब ना, कबर हमार तोहार ऐसे बगली रही, एक एक क्वार्टर ऐसे हमरी वही रही, बगली बगली। अमर हो जाए, जाए, हाँ? अमर हो जा बाबा, हाँ। कितना मारा जाए। हाँ, बनाओ, बनाओ, बनाओ। क्या बिना पनिये के? अरे मारा राजा, अरे यार, ज्यादा हो जाए यार। बहुत कैपेसिटी बहुत बड़ी बा। चला उठावा। अरे यार, कहाँ चला गया भाई? कहाँ गया यार? अरे यार, इधर, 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 इधर। यहाँ, यहाँ। का हो? इधर लगा, एक बात बतावा। यार, ई दारू ओरिजिनल दारू दे दिया यार, भैया। बस, बस, ऐसे, आओ। ले, एक ले, एक ले, मार, ऐसे मार। मार। एक बात जान लो। हाँ। हमरे बाबू ना, हाँ। हमार बियाह तय करावे कहेन भैया, लेकिन हमरे पीछे जान ना, पाँच छह गदेली ऐसे पड़ी है ना, अगर अबही कह देब ना, तो अबही माहुर खाए के पहले वो चली जाई शमशान घाट के नीचे, अबही जान लो। अरे यार, तोरे पर जौन लड़की देखा ना, फिदा होइ जात भाई। अरे तू यार। इतना हैंडसम है यार। अरे जान लो, शकल इतनी एकदम अक्षय कुमार के जैसे लागत है भैया। एक बार लेकिन बताई देत ही, नशा इतना पिए चाही कि जब तक नशा नशा में न घुस जाए, तब तक हमका पता नहीं चलता कि हम नशा करे बाटे। जान ला भैया, ये बताई देत ही। आवा एक किताबा, आवा चली जाए, बहुत होई का। अब काल सुना बाबू के बोरिया गोहूँ और बेचा चाही, और दुई नौ जने वाह यार, ये दिलदार आदमी है, अपने बाबू के गेहूं बेच दिया। हाँ, चला। चल भैया, चल, चल भैया। चल। कहाँ भैया? कहाँ गया भैया? अरे यार, कहाँ गया तू? आवा, आवा भैया, आवा भैया, आवा, आवा भैया, भैया आवा, भैया पकड़ाई गया, आवा, अरे आवा भैया। अरे यार भैया, भूत। अरे यार, ये कहाँ से आई गया? अरे भाई, भूत। अरे बाप रे। भैया, ए, यहाँ भैया, यहाँ, यहाँ। ऐसे, अब ऐसे, ऐसे, ऐसे। कहो, कहाँ से आया भैया? अरे यार, तीन दिया है कि वाह, वाह। वाह, वाह। वाह, वाह। हाँ यार, ये एक आदमी हमको दूसरे को दिखाई दे, कहीं हम, यहाँ, यहाँ, यहाँ। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे। कहीं ना। भाग भैया, भाग, भाग, भाग। रुक भैया, रुक। भाग। भाग गया तो कई दिन भाई भाग गया, हमार 20 रुपया नशा उतर गया तुम्हारे चक्कर में। ए भैया, आज हम ना जा भाई। अच्छा, अब एक एक दान दे करे, दंगे हो जा। हाँ। चल आओ। हाँ। ऐसा कर, हाथ ऊपर कर। हाँ। अब एक काम कर। अरे, वो बोला ना। अरे, पैसा, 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 पैसा बोला ना, वो वाले का। ये का? वो वाले। लिया। पकड़ लिया। बाबू, ई तो मुर्गा है, का बनावा जाए ना। चल बेटवा, अपन दूसरे ही काज बना के आवा जाए। जा बेटा, भाग। भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। भाग जा, भाग जा। आ बेटवा। अरे बाप रे। बतावा ले, घरे में एक सिलिहारी पतोह बा, ई ना सोचे कि लकड़ी धइली, चूल्हा में लगाए हुए, लेकिन जब तक रकम ना, तब तक होए ना काम, कौनो ना होए काम। ए दादा हो। हाँ बेटवा। मोहनी दादी के बेटौना। हाँ। गाँव दुनो दारू पियत हाँ तोरे शंकर। अच्छा, शंकर हुआ कब? हाँ। वो साहब पैसा कहाँ पाई? तो पैसा तो हम देबे ना करी। संवरिया में पियत हाँ जाके मार दुनो लुंडियान है। वो पैसा कहाँ पाई? पैसा जौन गहुआ दे रहे 20 किलो। अच्छा। हाँ। अच्छा, वो जौन गहुआ दे रहे? हाँ, जौन पिसावे के दे रहा। अच्छा, वो बेच के पीत? हाँ, बेच के दुनो पियत हाँ संवरिया में। वो आवे तो कर लिया रख। आज ओका हम जान ला कि ओका घर में न घुसे दे बेटवा। बहुत अच्छा करे बेटवा बताए के। हाँ, के बेटवा कहे के संगे पियत बा? मोहनी दादी के बेटौना लल्लू। अरे, ऊ लिया इनके बताए, वो हमारे गदेला के जाल बर्बाद कर देत बा बेटवा। ओकरे आगे कुछ बोलम ना, एकर जान ले तू। तू चला ठीक है, हम देखत पतोह पहले बताए दिए होता। ठीक है, हम बताए दी ना। ठीक है बेटवा, ठीक है, चला तू घरे चला। ऐसे लड़के तो तोखे मर जाए तबे ठीक बा। ए दुल्हन, दुल्हन हो, ए दुल्हन, कहाँ गऊ? का भा बाबू, मार छटियात हा? ये जान ला दुल्हन, सब बेकार होई गवा। का भवा बतउब्या? बतावा, जौन गेहूं पिसावे के दे रहू। हाँ। 20 किलो गेहूं रहन। हाँ। तू बतावा, ओका लाई गया ससुर, शंकरऊ। बतावा, दारू पी लेना ओकर, दारू, मोनी दादी बेटवा। वो तो जाना आ रहा है। मिट्टू लाल बेटौना बताए के गा कि दादा हो, तोरे शंकर रहन, मोनी दादी बेटौना रहा, लल्लुआ, वो सार लिहाड़ा है, हरामी है एकदम। बताओ, दारू पी लेन ओकर, गेहूं का, रोटी का खाबू, बतावा तू हमका। जब तू उहे आदत लगाए या 25 साल से नाय सुधार पाया तो हम का करी? एका जान लो दुलहिन, 25 साल तक उनका खे पकाए बियाह शादी करे दुलहिन, लेकिन तू 2 साल होइ के बियाह करे, तू ना सुधार पाऊ दुलहिन, एका जान लो सब कोई आए। जब तू पैदा करे नाय सुधार पाया तो हमरे सुधारे सुधरिहे का? देखा दुलहिन। ना छटिया बता देते बूढ़ो। सुन ला दुलहिन, जितना कही दुलहिन, उतना सुना पहले। हाँ, चल के मोनी दादी की यहाँ लफड़ा मचाए देब हम। चला, ठीक है। लियाड़ा जोन बाना, चला तोका संग में लियाए, चला दुलहिन, हाँ, चला। चला, चला। चला दुलहिन। चला बाबू। ई जान लियो, शांत रहू, गचगचाऊ ना तू, बहुत ज्यादा गचगचा तू, हमका बोले तू। उनके बाबू, कंडी हटा के चला, वहीं सीधा चला। ए बूढ़ा, आई बूढ़ा। के है भैया? कहा था तोरे किया? ना करबो। ओरान लइके आए तोरे किया। आए के था ओरान लइके आया? कौन हमरे किया गोरू भैंस तोरे किया तोराइ के चला गा रहा, ओरान लइके आया तू? ये जान लो बूढ़ा, कहा जोन बेटवा बा लल्लुआ लिहाड़ा पैदा करे, ऐसे बेटवा चाह ले तू ना कोखे मार दो तू बूढ़ा, एका जान लो तू। ए देखा बुढ़ऊ, पड़ोसी है तो पड़ोसी की नाई बन के रहा। हम अपने बेटवा के सेप के तो तू के होते बोले वाले, हाँ? ये जान लो बूढ़ा, का बेटवा जोन बा, अपने बेटवा कहे, जा बेटवा गेहूं पिसा लावा, तात ना लियाड़ा बेटवा बा, जाए कमरे बेटवा के लिया एक दारू पी लीस, बतावा। हमार बेटवा, हे लुबुर लुबुर बोला जा, ये ठीक है ना? शांत रह ना, खून का मुंह का, जान लो, लक लक मारत तो रे भैया। बाबू मारे ना, पहले जौन कहे खोए कहा। हाँ, बूढ़ा का जान लियो तू। तो का बुढ़ऊ कहा तई हमार बेटवा कौनो कुकुर ना होय कि बांध के रखी। तहार बेटवा लिहाड़ा निकर के बस हम काव करी? हमार बेटवा हमरे घरे खुदई चार बोरा गेहूं बेच लइके बस हम तहार काव जानी। आधा बोरा बिका होय तहार त हमरे घरे ओरान लइके चला आया बुढ़ऊ। ये जान ले हा, ई आधा बोरा ओरान लइके, हम चार बोरा ओरान कबो लइके गए नाई तोहरे घरे। ये जान लो बूढ़ा, सब कोई आएगा जान लो, तू बेटवा ना, तू चोर पैदा करे है बूढ़ा, चल, जान लो। तेरी बुढ़वा की हम चोर ही सही, जा। बूढ़ा तू जान लो, सब कोई ये हमारे 20 किलो गेहूं लाइ दे दो बूढ़ा का जान लो। हे, हेतना गोहूं न लाग दे बुढ़ंचू, हेतना। आ, ता बेटवा आई गया बेटवा, ता बेटवा अगर आई गया ना, को कबर न बनाए दिन, बताऊ तोरे बेटवा कम। गोड़े हाथे में दम नाई नहीं, यहाँ हमारे बेटवा कबर बनवा में बहुत बना। वो देख ले, वो देख ले, ता बेटवा आवता, देख ले कैसे नशे नहीं बा। बता दिया था भाई, रुक जा, रुक जा। अबे जानता भैया, हमरे कम नशा भई बाटे। ए, कहाँ ले चलता बे? ए, छोड़ दे हमका, छोड़ दे। ए, हम तो अभी कई दिन हम चढ़ी नहीं रे। देख ले बूढ़ा, देख ले बूढ़ा, देख ले, देख ले। हम बता। ए, बूढ़ा, देख ले। कहाँ का? ए, कहाँ का? पहले तो खड़ा हो। अरे बाबू, पहले बाबू, पहले तो खड़ा हो। अरे बाबू। रुक जा बूढ़ा, रुक जा बूढ़ा, रुक जा बूढ़ा। अरे। मैं बताऊं, तका गेहूं पिसावे भेजे रहे, त दारू कैसे पिए? त दारू कैसे पिए? अपने बेटवा से भाग, अपने बेटवा से भाग। इधर आओ, इधर आओ, ताई। हाँ, बाबू, हाँ। बैठ, दोनों मिला, बैठ, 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 नहीं तो तुम्हारा मार दे हम ना। बैठ, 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 बैठ। हाथ काट ले भाई। ए बूढ़ा, एका जान लू, आज तोरे बेटवा के इतना मार दे हम ना, टट्टी ना उतरे इनके बूढ़ा, एका जान लू तू। खड़े हो जा, बैठ, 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 पहले बताओ। अब अपने बेटवा से पूछा पहले। ए करे लिहाड़ा, ते काहे हमरे बेटवा के लइके करे दारू पिए? ए बुढ़िया, पहले उनसे पूछ। एका जान लू, तू अपने बेटवा से पूछ ले, दारू पिए बा कि नहीं? बेटवा हो भैया, हाँ तू भाई। बतावा, ई किनके किनके साथ एक बेटवा पियत रहे, अरे नहीं हाँ, दारू? हाँ, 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 हाँ। अरे माई, ए, नहीं, नहीं, यार, सबसे हरामी है, गाँव भरे सबसे। रुक जा बूढ़ा, बूढ़ा रुक जा, इनके सब के ना, हम वो पहले से दारू पियत रहे, हम आप, इधर आओ, इधर आओ। पहले दोनों मिला, दोनों मिला, पहले मुर्गा बन, मुर्गा बन, पहले मुर्गा बन, मुर्गा बन जल्दी, मुर्गा बन, रुक जा बूढ़ा, रुक जा। बताओ, खड़ा हो, दोनों मिला, खड़ा हो, खड़ा हो पहले। ये बताओ, दारू पीबे सारे लिहाड़ा है तो दोनों मिला। छोड़ बे, दारू पीबे। नहीं, नहीं, नहीं। नहीं बाबू, हम ना पीबे। अब तुम, अब तक खड़ा हो, मत आए के, मत आए, खड़ा हो। लेकिन बूढ़ा, भाड़ा नहीं करी क्या? जान लो बूढ़ा, जोन ता बेटवा दारू पिए बा। हमार 20 किलो गेहूं, हमका दइ दे, हमार वापस कइ दे माल, हमार जान। ए बुढ़ऊ, हम नहीं रही दे। ये गली वाला, ये बूढ़ा, खा कहूँ तू, खा। ये जान लो बूढ़ा, हमार का लड़ाई होई गया बूढ़ा, ये का जान लो बूढ़ा। ए बुढ़ऊ, हमार बेटवा लिया भागी जाना तो, अरे, अरे राम। ए बूढ़ा, बूढ़ा का जान लू, अब बहिनो दहिया में कभी हमारे जान ला गर्मी, अब बहिनो गाजर खलुआ खाए, बूढ़ा का जान लू, चाय ली ना तो का, अब भाई मुड़वा बैठा लिए का चला जा, ये साले, बाबा, ए बूढ़ा, तू आपन बेटवा बूढ़ा कब्जा करे रहू। आज के बाद से हमार बेटवा साथे साथे खाई के ना। हंसिया लेके आज जुबान कटाई ले, बूढ़ा। जान लो बूढ़ा, अब आई ना देंगे। चल, चल, चल। बुढ़वा का ले जा, ले जा, ले जा, ले जा बूढ़ा। चल, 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 जल्दी, चल। भैया रे, गुरु अवधी कॉमेडी में भैया आप सबके बहुत बहुत स्वागत है भैया। अगर आप सबका भैया वीडियो पसंद आए हो भैया, चैनल का सब्सक्राइब करिए भैया, लाइक करिए भैया, बहुत प्यारा प्यारा भैया कमेंट देत जाए भैया। ये जान ले भैया, बेटवा इतना दारू पियत है कि जान ले भैया, जे पिए बेटवा ना करियाए दे, करियाए का, हमरे घरे बंदूक ना रहा, ना धई रेल दीत गड़िया मुनके। भैया, वीडियो का कमेंट जरूर करत जाए भैया, बहुत बहुत धन्यवाद।